हमरे दिल में दर्द, गइले कमाई हमरो मरद। हो सौतिन पे जाके लोभा गइले राजा जी, हमरो सुरतिया भुला गइले राजा जी, हमरो सुरतिया भुला गइले राजा जी। ओ जनती जो पहिले जाके लोभा गइले राजा जी, हमरो सुरतिया भुला गइले राजा जी, हमरो सुरतिया भुला गइले राजा जी। हो जनती जो पहिले जाई ना देती दिल्ली, जनती जो पहिले जाई ना देती दिल्ली, घर मा ही रखती लगा करके कीली, घर मा ही रखती लगा करके कीली। हो मुखवा के धूल अपने आंचल से बहारती, हो ललकी चुनरिया हम सैया के ओढ़वती, ललकी चुनरिया हम सैया के ओढ़वती। हो लंबी चोटी में लपटा गइले राजा जी, हमरो सुरतिया भुला गइले राजा जी, हमरो सुरतिया भुला गइले राजा जी। वाह रे, वाह रे माई लोग, हमसे कहीं जात हई हम ताले में सिंघाड़ा निकारे, और हियाँ आके गौनई करत हई भतार काटो लोला लाल के नानी लोग है। अरे तो बुढ़ंचा निकारे हमरे सब आ हई, तो तू का करे आवे लागू है हियाँ कूदी कूदी कि तोरे घरा खजुली मच गई रही है? ए लोला लाल के नानी लोग है, हमरे खजुली नाय मची रही है, खजुली तोहरे मची जाए। बताई देत हई जो हमसे ज्यादा टर टर जबान लड़ाऊ तो, कि तो जल्दी जल्दी निकाल के चला, वहीं घर हूँ बहुत टहल बा। यही तुका टाइम पास करे ताई नाय भेजे हई कि जा तू पूरा दिन वहीं ताले में बिताई दे, गाय बजाई के। ई बतावा अम्मा कि तोहरे घरा रहाइश नाय होते? आय? जब हमरे सोन कहन है कि अम्मा हो चला तुहू निकाल लिहू, जल्दी होई जाए, तब तो कहू कि नाही हम ताले तुलरी में ना जाबे, हमरे डर लागत है। और अब कूदे कूदी चली आऊ, हमरे सोन के ये गौनई सुनाई आवत, हमें सब काव करत हई, मने कि हमें सब काम करी तो मुँह सीके बोलबो न करी डर के मारा। अम्मा हो, जानतू जब कौनो कमवा गाय बजाई के करा ना, तब वो हमार मन लागत है, जल्दी जल्दी होत है। और अगर मुँहा बांध के करब ना, तो 4 दिन तक करब तबो ना हो पाए। हाँ, हाँ, लोला लाल के नानी लोग है, जो मरकाए तो नहीं कर जा, हम जात हई। अब अगर गौधरिया से पहले तोरे सब घरे ना पहुँच जात गऊ, तो फिर जान लिहू आज यही ताले में रात बीते तोरे सबके। देखत हऊ बड़की जिज्जी, बुढ़िया के पगलान बा भतरा काटी। हाँ, जनतू ना है, ललका बहिनी, ओके ना अन्ना सहीन मुँह परपरात रहत है, परपरात। हमें सबका जब बोले के नाय पावत, हमें सब निकल आयन, तब अब क्या का बोले, तब दौड़ी दौड़ी चली आई, कूदी कूदी। आई चार बात दई के गई, अब उनके जान ला खाना पानी हजम हुई जाए कुल। सुनो भैया बाबू बहिनी लोगो, देखो हम ढेर सारा सिंघाड़ा निकारत हई और जेका जेका खाए के होए सब हमसे बताए जायो, हम सबके घरे पहुँचाई देब पार्सल, ऑनलाइन पहुँचाई देबे। और हाँ भैया बहिनी लोगो, आप सबसे एक बात करे का है हमका, बहुत जरूरी, बहुत इम्पोर्टेंट। हमहू तनकी सपोर्ट करे दे भैया बाबू लोगो, आपके बहुत बहुत उपकार होए। अरे ललकी दखिनाही, गजबै के, गजबै के रे सिंघाड़ा यह तलवा में बाटे, अब तक तो हमका खबरिये ना आए रही है। निकार रे हाली हाली, चल दुई बोरा तय निकार, दुई बोरा तय निकार और तीन बोरा हम निकारब। लाई चल रे बढ़िया एका फोर फूर के और जौन बाटे एका, जौन बाटे पिसान उसान पिसवाई के बढ़िया एके हलुआ पूरी नवरातम में जब भूखी रह जाए खा जाए, अरे बहुतै निक लागे। और देख एकादशिया आवत बा, उबाली उबाली बहिनी और जान ला बहुत निक लागे। निकारत जा जल्दी जल्दी। कानो कान गाँव में केहू जनी खबर फैलावत ना जाऊ, कानो कान बताई देत हई तोहरे सबका, ना तो सबहिन आए के टूट पड़ी है। फ्री में मिले ना, अब्बे पैसा दे के लिए खो तो केहू नचकारे ना आवत, अब फ्री में मिले तो जान ला कि यक्के घंटा में कुल बीनी लई जइहैं। काव करी जिज्जी, निकारे तो हमरो मना कहत बा, लेकिन आमा जोकियो बहुत ही है, एका ध्यान रखो। और जो कहूँ यहर वहर चपक गई तो फिर जान ला जिज्जी निकरवैया ना मिली है, एका समझ लिहो। गजब बात कहू बहिनी। अरे निकार जा अइया लोगो, बस कहीं बाद में कइ लिया जाऊ, जोकियो न जाक। हम छोट रहन तबे अपने घरे में तलवा में कूद कूद निकारत रहन, माटी निकारे जाई, एका कुल का बेर्रा निकारे जाई, सिरकी निकारे जाई। हमें ना डर लागत जोंकी फटारे के। तोरा सबका पकड़े तो हम नोच के ऐसे बहाई दियो, किरवा है, देखियो। हो ननद घर लुटनी लूटन का आई, ननद घर लुटनी लूटन का आई। हो ननद घर लुटनी लूटन का आई, ननद घर लुटनी लूटन का आई। ननद यस लुटनी सयवउ ना छोड़ई, ननद यस लुटनी सयवउ ना छोड़ई। हो ननद यस लुटनी सयवउ ना छोड़ई, ननद यस लुटनी सयवउ ना छोड़ई। अरे हमार जिज्जी, अइसन गाना गाऊ तू कि एतना कुल्ले उ निकाल उठा और पता नाहीं लाग कि केतना निकारत है। देखत हऊ, चार पाँच झउआ होई हमार बड़की जिज्जी, यही तोरे गनवा के चक्कर मा। गनवा सुन के तो हमरे सब कुल भुलाइन जाइत है। देखत हऊ हमार जिज्जी, केतना निकाल डारी है हमरे सबही। हाँ, ई तो ठीक बा बहिनी, भल कहा केहू के जोंक सोंक नाय लाग, नाय तो बहिनी बहुत विपत्ति रही। राम जाने बहिनी, कहा थी यही सगरी रोना पिटना मचाए दीन होतू, और ना जौन बाटे नइहारा ना सिंहारा, चकौती होई जात गुल्ल सबका यही मा। अरे मोरी जिज्जी, गजब होई गे, गजब होई गे मोरी जिज्जी, अरे मोरी दैया, अब का होए? अरे देख रे ललकी, देख, देख रे, ये का होई गे बहिनी, देख तो। अरे हमार बड़की जिज्जी, बचावा, बचावा बड़की जिज्जी, अरे भतरा काटी नोच ला डार दिया हमका। अरे हमार बड़की जिज्जी, बचाए ला। यही तुम्हारे हम ना आवत रहे, ये देखा हमरे जोंकिए कुल लपटी लागी है। अब का होए, अब तो हमार कुल खुनवा पी लेइहैं। अरे दादा, ये दादा, ये केउ दौड़ा, केउ दौड़ा, हमका बचाई ला। अरे हमार जिज्जी, अरे दखिनैया के तो पूरे देहिया में जोंकिया लपटाए बा जिज्जी। अरे हमार जिज्जी, कुल खुनवा पी लेती बा। अरे राम रे, अब काउ करी बड़की जिज्जी हम? अरे भग भतार काटी, हमका भागे दे, हम तो भाग के जात हई दादा, हमका नाई मरे के बाटे हमा। अरे भला कहा हमका नाई पकड़ी से एक्कौ, नाई तो हम तो तुरंत मर जाइत बहिनी, हार्ट अटैक I जाता, हार्ट अटैक हमका। अरे मोरी मैया, भागे दे हमका। अरे रुक जा, रुक जा हमार बड़की जिज्जी, हमहू के ले चला, हमहू चलब, हमहू यहाँ से भागब जिज्जी। ना तो बहिनी दखिनैया जोंकिया छोड़ के कुल हमरे ऊपर चपकी जइहैं दादा। अरे भतार काटिन लोग, तोरे से हमका छोड़ के ही भागे भागे लागी हऊ, तब तो बहुत कहत रहू, "चल दखिनैया, चल दखिनैया, मजा आए।" ये हुए मजा, ये देखा हमका छोड़ के तोरे सब भागत हऊ। अरे मोरी माई, हमका के बचाए? अरे निकाल लेत जा जोंकिया बहिनी, पकड़ी लेत जा। तोरे सोन के भरोसे तो हम आई थे। हमरे कौनो शौक नाई चल रहा भैया ताले तलरी में आवे का। अरे मोरी ददई, अब्बे कुल हमरे दहिया भरी जाए। अरे नानी लोग, हमका बचाई लेत जा। अरे हमार मैया, ए मोटकी के छोड़ के गैजरा के पुतवा हमरे ऊपर अभिरान बाटे। अरे मोटकी के खून बाकी हमरे दहिया मा। अरे मोटकी के ज्यादा खून बाटे बहिनी। ए गैजरा के पुतवा, ओका नोचत जा। अरे बबई हो, अरे दादा हो, अरे राम हो, अरे राम भागा, अरे राम, कैसे जियरा बचे हमार, कुल खुनवा पी लेइहैं, दहिया वाली जइहैं, कुल चाली डरइहैं मसुइया हमार, अब हम मर जाबे, अब हम ना बचब। अरे कल्लू बप्पा के बलाए दा, हम देख लेई, अरे हमरे कल्लू के बलाए दा, एक निगाह देख लेई। अरे बचावा हो, अरे गाँव वालों हमका बचाई ला, ये हमार जेठनिया नाय बचावत हई भतरा काटिन हमका। बचावा हो गाँव वाले हमका, अरे बचाए ले, ये जेठनिया भतरा काटिन हमका नाय बचावत ही, छोड़ छोड़ कुल भागे पे लाग गई। अरे दादा बचाए ले हमका। ए बड़की जिज्जी, तू कैसे हंसत हऊ? देखत हऊ दखिनैया के हालत कितनी खराब बाटे, कुल जोंकिया ओका लपटानी है, तोरे हंसी सूझी बा। अरे ये हंसत हई ललकी कि भलका हमरे सबके नाय लपटान, अरे हमरे लपटान हुआ तो कुल जवनिया खुनवा मार चूस ले हुआ तो चूस। यही मारा हमरे हंसी लाग गए। बहिनी हम तो भागत हई, तोने के यही राख में तो रहो, मैं जात हयो। नहीं बड़की जिज्जी, हमहू चलो जिज्जी, हमहू अपने संगरिया ले आई चला जिज्जी, जानू कि नाय, जौन बाटे नाय, हमहू ना बचब, हमरो अब लपट लगी है कुल मिला, और जानू सिंघाड़ा फिंगाड़ा भाड़ में जाए। अब भैया बाबू लोग, हमरे सबका वीडियो अगर आप लोगन का अच्छा लागे तो वीडियो को लाइक कर दे, और जे चैनल पर नया हुआ तो सब्सक्राइब कर दे। आप लोगन का बहुत बहुत धन्यवाद। अब पूरा वीडियो देखिए, अगर वीडियो देख के मजा आए हुआ तो हमका जरूर बताइए कमेंट बॉक्स में।